मैं चली, मैं चली, अपने मायके की गली, मैं चली, मैं चली। अरे जाओ बड़की जिज्जी, कहाँ तैयार होइ गए हो? देख रे दखिनहिया, नीक लागित है हम, कपड़वा उपड़वा पहिनेन है सुन्नर सुन्नर, जात है अपने अम्मा किहाँ। ए हमार जिज्जी, नीक तो बहुत लागत हो, बहुत टाप लागत हो, बहुत टाप लागत हो तुम। हाँ, और बेलौजिया के सिए रहा जिज्जी? अपने गउँवा में और के सियत है, एक जनी तो सियत ही, उहे ललका, और के सी? ए बड़की अम्मा, हमहू चलब नानी किहाँ, तू कहे रहू हम लियाई जाब। हाँ। आइब रे भैया, जल्दी आइब, आइब, जल्दी चली आइब, अब की चलब तब चला जाए ना भैया, तैयारो यार हइये नाहीं है। नहीं जा, हम चलब, हम चलब, हमार अम्मा कपड़ा पहनाई दिए नवा नवा। ना जा रे भैया, कल्लू अइहें नाई, बड़की अम्मा जल्दी जात हईं, त वहीं रहे के पड़ी। नहीं जा, हम जाए तो दादी बुलाई लाई, हाँ, जाए नहीं देब, हाँ। तू चली जाबू तो अम्मा खाना के दी, हाँ। दखिनहिया तो हइये बाटे रे बाबू, खाए खाना पानी आइब हम। नहीं जा, जाए थे, दादी बुलावे, हाँ। ए दादी। करे मोटकी भैंसिया, कहाँ जात है तैयार होई के? हैं, लड़िकवा रोवत बाटे, वो लियाई जाए कहत बा त नाई लियाई जा पावत है। अब बेगवा ओगवा कहाँ लइके तैयार है? काव कहे रहेन है बूढ़ा, कल्हिया तुसे काव कहे रहेन है? कहे रहेन नैहरे जाए के बाटे बिहान ना, तब काव मारत हिउ बुढ़ंचो? दहिजरू पूते, अब पटक दिए उठाई के मरी जाबा वही लागे, नाई त छिनगाड़ू सही से रहो, जात ही तो सकून से जाहू नाई देत है, मरत है हो। मोटका भैंसिया, तुसे कहे रहेन है ना कि जब कुल काम होई जाई, गेड़ा पताई लाई लाई 10 बोझा रख दिए, ओकरे बाद जाए कहूँ। अभी नाई जाए के बाटे, अबहीं उतार दियो साड़ी, नाई तो घर से निकाल दिए, ठेकान नाई लगी देब। हाँ। ठेकान लगे दिहे तहार बप्पा, बूढ़ा तहार बप्पा ठेकान लगे दिहे। ठीक बाटे, घरा में है। हाँ, कैसे ठेकान नाई लगे दिए? 8-10 बोझा केहू लाई के धई के तब जात है, वही करियो, हम नाई करब। ठीक बाटे। कलुआ, हई बैग उठाओ तो, लेके चल पहिले वहाँ तक पहुँचाई का हो, टेम्पू जहाँ खड़ा बाटे। बैग में रखवाई दिए, ओके बाद चली आए तैं। गरु बाटे बड़की मम्मी, हम ना उठा पावत हई। जाओ मोटको जाओ, बहुरी के आयु ना मोटकनो हमरे घरे, भैंसिया जाओ। इनके बहुत करेजा फाटत है बुढ़ियो के, बुढ़ंचो के। जब जाइत है नैहर तब यही मेरी करकच करे रहत ही। अब की अइबे ना करब, चलत है वहीं रहि जाबे।